आ दादा, डर लागत है, कहूँ ललकी दखिनहिया ना हमार पीछा कइले। का करी बहिनी लोग, अबहीं बताए नाई है केहू से कौनो बात घर मा। लाओ अम्मा लगा लगाई खिलैया, कहाँ पहुँचली कहाँ नाई। हेलो, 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 हाँ अम्मा, हाँ अम्मा नमस्ते। एक्कै दाईं फोनवा आज उठाइ लिए, कहाँ पहुँचली रे खिलैया? अरे हमार बच्चा, खिलैया तो पहुँच गई वहीं जहाँ कहे रहू बच्चा कि पोखरवा का लंगिया कह दियो ठाढ़े रही। तोहरे ढुरकुल्ली भैया लइका गा हैं। हो तो अम्मा, हम तो दादा अभी यहीं ठाढ़ हई, गौवा के बगियावा के लंगिया। तो जाओ ना बच्चा, अरे खिलैया फोनवा लगाई के अभी नहीं बताइस है कि दीदी के गौवा के पोखरवा के लगा हम पहुँच गए ढुरकुल्ली भैया के सथवा। अब हम तोहरे लगे फोनवा अपना लगावे वाली रहन बहिनी। हे अम्मा, तब धई दे रिया, जाई झट्ट से ती नहाई का पहुँची जाई।